अब हम फेसबुक पे फोटो कैसे डालबे? का बिना गिफ्ट के फोटो खिंचवाए के डाल लेबे? अगर हम ऐसन करवा चौथ के फोटो डालबे तो सब कोऊ देख के का कही? कहे कि इनके आदमी इनका गिफ्ट उफ्ट नहीं देता कौनो। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। आज की रात जो मांगू मैं, ओ सब पा जाऊं रे। घर आजा बनवारी, तेरी मोटका बुलाए रे। घर आजा बनवारी, तेरी मोटका बुलाए रे। अरे कद्दुआ के अम्मा यार, हम तो तोहरे सामने ही खड़ा हई, काहे का बुलावत हौ फिर? घर आजा परदेसी, तेरी मोटका बुलाए रे। जो कोई परदेस में रहत है, ओका बोला जात है, हम तो तोहरे सथवे रहित हमेशा। अच्छा, सब बात छोड़ो और ई बतावा, हमरे लिए का लाए गिफ्ट में करवा चौथ के? गिफ्ट उफ्ट कुछ लायो कि नहीं? अरे गिफ्ट नहीं बोला जात मोटको, आज के दिन तो सही बोला, गिफ्ट कहाथे, गिफ्ट। आ तू गिफ्ट का करिहो डार्लिंग? इतना बढ़िया गिफ्ट बन के हम तोहरे साथे खड़ा हई, तोहरे सामने खड़ा हई आँखी के, फिर तू दूसर गिफ्ट का करबू? अब आज करवा चौथ बरत हई, अब आज तोहार आरती उतारत हई, नाहीं तो तुहका आज बताइत हम। आज के दिन, बस आज के दिन हम कुछ न बोलब, बस। मतलब कि आज के दिन कुछ न बोलबू, अब बाकी साल के 12 महीना आगे पीछे ऊपर नीचे उठत बैठत चार गारी तो देबे करत हू। बस आजे, बस आजे के दिन ऐसन मिलत है, जौने दिन एकदम चुप और शांत रहत हू तू। अब हम फेसबुक में फोटो कैसे डालब खींच के? हमका तो गिफ्टवे नहीं देत है। सबके आदमी सबके मेहरारू का गिफ्ट देत है। हमरे रूम मलकिन बतावत रही हैं कि हमरे मनई गिफ्ट देत है, तो तू लेके आवे के रहा, और तू काहे ना लेके आयो गिफ्ट हमरी ताई? अरे कद्दुआ के अम्मा, जानते गिफ्ट नाहीं, गिफ्ट कहाथे, गिफ्ट। अच्छा बताओ, हम काव तोका गिफ्ट लाई के देब, बताओ, काव चाही तोका, काव लाई? अरे भैया बहिनी लोग बतावत जा, हम कौन गिफ्ट मांगी, हमका तो कुछ समझिए में ना आवत बा कि हम कौन गिफ्ट मांगी। का कही अब इतनी जल्दी में? का कही, का कही, हमका तो कुछ समझ ही ना आवत है। सुना, 11 रुपया जेब में धरे है, दे देबे, जौन मन कहे तवन तवन खरीद लो, ठीक बा? बस खुश, ले ले आ खुश रहा। चलो अब जल्दी जल्दी पूजा पाठ कर लेव, आपन आरती वारती उतार लो। कद्दू के बापा, आज के दिन हमरे शरीर के खून न घटावो, जानो। ऐसन हम सारा दिन भूखी पियासी है, बिना एक बूंद पानी के, बिना कुछ खाए पिए। ऐसन बरते महिया हम सारा दिन उपास भूखी है, भूखी पियासी है, इनकी ताई हमरे चक्कर आवता है। आज के दिन हमका गुस्सा बिल्कुल न देवावो। देखो भैया बाबू बहिनी हमरे, अब्बे हम यहीं पे बोली तो आपो सब कहिए कि मोटकी बहुत बोलत है। बतावा, ये गिफ्ट में हमका 11 रुपया देत है। बतावा, 11 रुपया में का होत है आज के जमाना में? बतावा, आपो सब लोग ऐसे देत हो गिफ्ट करवा चौथ के दिन। अब का करी भैया बाबू बहिनी, आप सब हमार परेशानी जनते हो, कैसे कइनो कैसे मेहनत मजदूरी कइके हम घर चलावत हई इतनी महंगाई में हिया। जेब में पड़ा रहा हुए तो हम कहे लाओ वो दे दे गिफ्ट। अरे मोटकी, हमार प्यारी मोटकी, आज के दिन गुस्सा उस्सा नाई करा जात। आज के दिन बढ़िया मनपसंद खाना, फरा, खीर, सब्जी बनाओ और खाओ और मनपसंद के रहा जात है। अच्छा तब ठीक बा, चला अब गुस्सा आज न करब कद्दू के बापा, और जौन गलती भय हुए, भूल चूक भय हुए, ओका क्षमा करा, माफ करा हमार। वैसे गुस्सा तो हमरे बहुते जोर से लाग बा, लेकिन अब कुछ न करब। तहार मुँह कम देखात है भाई, थोड़ा और नेरे आवा तब ज्यादा बढ़िया से देखाए। चलो अब हमका पानी वानी पियाओ। अरे जल्दी से पनिया पियाओ, इतनी पियास लाग बा, एक टुकड़ा मिठाई खवाए दे उठाई के। अरे अपने हाथे ढकवल ले जितना ढकवले के होए तोका। जब हमका अपने हाथे पानी पिए के है तो हम सारा दिन भूखी काहे हई? बतावा तो हमका, करवा चौथ में सब मनसेधू अपने मेहरारू के पानी पियावत है, यही खातिर व्रत रहा जात है और मिठाई खवावत है। अच्छा, अब हमरे समझ में आए बात। तबे सब मेहरारू भूखी रहत ही करवा चौथ कि मर्दे के हाथे से खाना खाए, मिठाई खाए और पानी पिए। वैसे तो हमरे सब आदमी लोगन का कबो छुट्टी तो रहत नाहीं कि मेहरारू बैठ के खियावे। ये सोचे हैं सब कि आज के दिने हम व्रत रह गई तो यही बहाने मनसेधू सबके खवइये और पियइये। अच्छा ठीक है, अब्बे पनिया पियाई से पहले चाँद तो निकरी आवे दियो। इतनी देर से हियाँ चाँद निकरा बा, देख के उतना बड़ा डंप फुलाए बाटे, और तुमका देखात नाहीं ना, तार आँखी फूटा पड़ गवा का? तब से हियाँ पियास के मारे हमार हलक सुखान बाटे। अब गोड़ा थई चाँद निकरे, अब पूजा करी, जल्दी से पानी पी। अरे अबहीं थोड़ा कहाँ निकरावा, अबहीं पूरा निकरे दियो, तबे पानी पियाई। अच्छा पियउबे, ई बताओ पहिले कि जौन चलनिया है, ये हमार मुँह देखात बा कि नाई? जैसे सस्ती सस्ती चलनी खरीद के लायो है कम पैसा वाली, वैसे तार मुँह देखात है कम पैसा वाला, सस्ता सस्ता। कहे कि महंगा महंगा बाटे, 800 रुपया वाला सेट खरीद दा। ई तरह तार मुँह चमकता मा बढ़िया, 800 रुपया की नाई। का बताई भैया बाबू मोरे, आज के दिन हम बिल्कुल टेंशन में नहीं आवा चाहत रहन, बिल्कुल। ई मोटकनी ना हमार सारा मूड का सत्यानाश कर दियत है। हाँ भैया बाबू लोग, साल में एक दाँव तो करवा चौथ ही आवत है, जाना त्योहार, वो हमार ढंग से पूजा पाठ नाई करती मोटकी। अरे कद्दू के बापा गुस्साओ जिन, हम तो मजाक करत रहन, मजाक। चलो हमका आशीर्वाद दियो बढ़िया वाला। सदा सुहागन रहो, तहार मनई अमर रहे। मनई अमर रहे और मेहररुआ तहार? मेहररुआ तो अमर हैया है, कहो भैया बाबू लोग। भैया बाबू बहिनी लोग, आप सबका करवा चौथ के बहुत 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 बधाई हुए। हम आज कैसे लागत है भैया बाबू? आज हम बहुत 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 डेंट पेंट से सजे है, हमका कमेंट बॉक्स में जरूर बतावत जायो।